आज देखा देखो घर में तो यहाँ बात घूमते बाटे, केउ देखातो नाहीं है हो। अब के देखाई जिज्जी, लड़के पढ़ के स्कूले चला गइन, और हमरे दोनों जने तो चला गइन, भैया और हमरे गइन मैं ड्यूटी पे, अब बची बूढ़ा और ननद जी, तो उनके दो जने होइहैं यहीं कहूँ। तनी एक बात बताओ तो हमें, ई बताओ बूढ़ा कौन चीज उज हेरान बाटे? जाओ जिज्जी, कैसन बात पूछत है, उनका चीज हेरान तो भला वो इतना शांति से रहती, मार के तहलका मचाए रहती। करीनवा से हम देखित बाटे, यहाँ से बाहर, यहाँ से बाहर, घरा भर में नाचत ही और करत ही। और छोटकी कहाँ गई? वो तो नहीं कहूँ देखाती बा। का जिज्जी, तू अपन आराम हराम करे चाहत ही? नाई ही ठीक है बा, हरदम कौनो ना कौनो फरमाइश करे रहली, भाभी ई बनाई दो, भाभी ऊ बनाई दो। ऐसन ना लागल है कि खाली ठंडी बने के लागल है, हमरे सब तो इंसान होबे नहीं करो। बतिया तो सही कहा तू दखिनहा, लेकिन एक बात बताओ, कुछ ना कुछ तो गड़बड़ ना होत। ये बूढ़ा भला हरिन से हरिन काहे नचती? जरूर कुछ ना कुछ गड़बड़ है। जिज्जी आराम से बैठी हो, बैठी रहो। अब मैं नहीं बताती तो हमें कौन जरूरी है जाए पूछे? अब गरज की तो इन्हें बताइए। सही बात हो, भाड़ में जाए सब जने, हमें कौड़ा तापो बढ़िया, ठंडी इतना कुल्ले बाटे। का करी, यन्नन से पूछी कि ना पूछी? अब पूछे के परबे गई दादा, बड़ा टाइम हुई गए। हमरे जेरम डेरे लाग बाटे, चाहे जैसन हुए हुए तो हमरे पतोहिए। अरे अम्मा, तू सुबह रोज का नाच नाच यहाँ से बाहर हेरत हो? इतना बढ़िया हमरे आग जलाई नहीं, बैठ के आग ताप ली। का तू घूम घूम हेरत हो, बतौती नहीं? नहीं, नहीं, कुछ नहीं हेरी थे। देख लियो बड़की जिज्जी, हम तो पहले भी कहत रहनी, इनसे पूछे कोनो फायदे नहीं है। पहले तो तोरे दोनों दांत चियारा बंद करो। अब ध्यान से हमार बात सुनो, चंपवा गए रही खेते कोर, अबहिन तक आए नहीं, 2 घंटा से ऊपर हो जात बा। और हमें शक लागो कहूँ भाग वोग तो नहीं गई। कहो अम्मा, बस तो बड़ी होशियार बना ले। आ ई बताओ, इतना ठंडिया में तो घरे बाथरूम बाटे, तो काहे जाए दियो ओन्ने में? और का, जब हमरे घर में की उनके दीदी के चाल चलन नाई ठीक लागत है, तब तो नाई तू कुछ बोल पाए रही हो। तो कही हमरे बिटियो पर उंगली ना उठाओ, हाई ना करो, हऊ ना करो, आवाज खुदे मान लियो। अरे वो अगर ही हमरे दिमाग में नाई बैठा, तोरे वैसे भी ओकर खिलाफ हमें भड़कावा करल, तो हमें का पता? अरे तो ऊ नहीं पता, पर ई तो पता रहा कि हमरे घर में बाथरूम बंद, ना जाए दी बहरवा। अरे ऊ हमसे कहिस कि बाथरूम में छिपकली बा, हमें डर लागत है, इमर हम कह देंगे चल जाओ। अरे अम्मा, जितना दिमागवा तू हमरे में लाए में लगावा ले, उतना दिमागवा लगाए होते। ये सही के ठंडी में बहुत छिपकली तुम्हें देखा ले कि बाथरूम में छिपकली आई जाई। ई बतिया तो हम सोचबे नहीं की हम। हे ललका दखिनहा, जवन भय तवन भय, आई कुल बाद में दिया कुटी। आ जाए पहले हेर ले दादा, नहीं तो नकिया कट जाई, पूरे समाज में बेइज्जती होई जाई। अब तोहरो सबके इज्जत के सवाल है, जा जल्दी हेर लाओ बहनी लोग। देखो मनसेधू, तू बहुत देर से हमें रुके हो, 2 घंटा ज्यादा हुई, हमार माई हेरे के शुरू लगाई दिए हुई। जाओ हमार रानी, तुहूँ झूठे में डरात हियो। इतने ठंडी में मनई ओढ़ बेढ़ के बैठा हो कि तुहैं हेरी। और ई तो शुक्र मनाओ भगवान के कि इतना कुहिरा पड़त है, तब भी मिल पावत हो हमरे, नहीं तो इतना दिन हो गया मिलल हो कहियो। अरे तुमरे माई के नाई जानल, सीआईडी फेल है उनके आगे। अरे तुम्हारे जन दोनों भौजी के वन्ने अनहुस बढ़ के हैं, जनते हो नाई तुम हमरे घर। आई कुल बात छोड़ो न जान, तू हमसे मिले आए, काहे डरात है दुनिया से? ऐसो भी उ कहावतिया तो सुनले हुई, प्यार किया तो डरने का। ई लंबी लंबी फेंके से कुछ नाई हुई जाने, जब तो हम पकड़ी गए ना तो हमरे घर वाले हमें रहे नाई दिए, 2-4 महीना शादी ब्याह करके भगाई दिए जाने। और तू तो ई तो कही ले, जब तू सही पढ़ो लिखो ध्यान से, तोहरे तो वकील में बैठे तो नाई, अब पढ़ लिख के नौकरी नाई ले पाओ जल्दी से, हमार ब्याह के और से करा दिए तो तू देखो। बस चंपा, बहुत होई गए जानियो। अब ई कुल बारे में बात भर करियो ना, हमरे बड़ा गुस्सा लागल है। और तू देख लियो, ई 2024 में ना हम सिलेक्शन जरूर ले लेब, जरूर सरकारी नौकरी लाई के तोहरे घरे आए, तोहर हाथ मांगे। हाँ, तो खातिर पढ़ लिख लियो बढ़िया, सब तो होए वो। रुकी जा चंपा, तू तो चलियान रहलू। अच्छा, एक ठो गाना सुना दे, तब जाओ। तोहरो ना कहीं भी कुछ भी बन्ने गाना सुनाई चली हम ये। हाँ, तोहरे में बसी राजा हमरो परनवा हो, रात दिन रहे बसे तोहरे धियनवा, हो मन झूमे नाची गावे, जब तोहरा के पावे, बड़ा नीक लागे राजा तोहर संगवा हो। देखी, देखी, तू जबरदस्ती जाए चाहत ही, तोहर रुके के मना बाटे। यह देखो, तू ही कहो गाना सुनाई दो, गाना सुनाई दो, तो कहा तू यह सुनाई बस। आ हमें जाए ना तो महाभारत के युद्ध हो जाई। कहो तो हाँ? तुम्हें कुछ लौकत बा? हाँ जीजी, जनात बा कि केहू खड़ा बा। अरे के हुए हो, वही खड़ा बाटे, के हुए चंपा बहिनी? बाप रे बाप, मार भाभी आएगी, भागो ना तो तू मरवेबो हमें। ठीक बा, ठीक बा, हम जाए, तू अपन ख्याल रखे हमार जान। कहो छोटका, कब से तू अम्मा ये रहते दिए का कमात रही? हाँ, हाँ, बताओ, हमरे कब से ठंडी तू हो गई तैयार सवार? अरे भाभी, हम का बताई, हम आए रहन दादा खेते खोर, हमरे लाग गई ठंडी, अब बेहोश होई के यहीं परी रहन भाभी, अभी नहीं हमरे होश आए है, का बताई। इतना ठंडी में कौन जरूरी रहा खेते खोर आवे के? चल जल्दी घर, ठंडी उंडी लग गई हुई। अरे बड़की जिज्जिन कहत बात हो, एकदम सुनो, जल्दी लेके चलो हो।